अरे ये मोरी मइयन हो, अरे हमार दादा हो, कब जाए बड़के जिज्जी खुशखबरिया दी? अरे मने खुशखबरी नाई, अरे बैड न्यूज है बैड। अरे हमार दादा हो, बड़की जिज्जी बर्बाद होइ गई, बर्बाद होइ गई दादा, लुट गई। अरे जा भइया बाबू लोग, आपो सब नाई देखा है। अरे पनिया रोक लिया का रहा, बड़की जिज्जी खेतवा नाई जाए देवे क रहा दादा, पूरा धना पस्त होइ गई रे हमार बपाई हो, एकदम सूत गए दादा, जैसे केउ हेंगाए दे बा हेंगा लइके रे हमार मइया हो। बड़की जिज्जी देखिहैं तो देखते बेहोश हो जइहैं दादा, कहूँ कुआं में न चली जाए। अरे दादा, ये पूरा गांव भर में धान नाई गिरा बा, जैसे बड़की जिज्जी धान गिरा बाटे। भगवान बड़ा अक्खरी करा लेन। अरे हमार बप्पा हो, अरे हमार दीदी तू बर्बाद होइ गऊ, कहाँ हू हमारे जिज्जी हो, आऊ नाई खेतवा देखे रे मोरी मइया ने। अरे दादा रे। करब नवरात्रि असो सुनिए बलम, विधि विधान कुछ जानिल न हम। घर ही में मंदिर बनैबे, तीरथे हम कबहू न जइबे। घर ही में मंदिर बनैबे, तीरथे हम कबहू न जइबे। ससुरु के अपने हम दशरथ बनैबे, ससुरु के अपने हम दशरथ बनैबे। सास कौशल्या बनैबे, सास कौशल्या के बनैबे। तीरथे हम कबहू न जइबे, घर ही में मंदिर बनैबे। तीरथे हम कबहू न जइबे। स्वामी के अपने हम राम बनैबे, स्वामी के अपने हम राम बनैबे। सीता उनके बन जाबे, कि सीता उनके बन जाबे। तीरथे हम कबहू न जइबे। देवरू के लक्ष्मण बनैबे, तीरथे हम कबहू न जइबे। घर ही में मंदिर बनैबे, तीरथे हम कबहू न जइबे। अरे हमारे जिज्जी, अरे हमारे जिज्जी, कहाँ हो दादा, तो कहाँ हो? अरे मोरी मइयन हो, गजब होइगा जिज्जी, गजब होइगा, कहाँ है हो? हाँ? अरे मोरी मइयन, का है गे रे? का है गे रे घुघुटारी, का है गे दादा? आ, ये बाहर बैठा है, आई है। अरे ये मोरी मइयन, का है गे रे? का है गे रे दखनैया रे, हमार बपाई का है गे, बताइबे रे? अरे हमारी जिज्जी हो, हमार मुड़वा फेल होइगे जिज्जी, फेल होइगे। अरे जिज्जी तू बर्बाद होइगे, लूट गयो दीदी, तू कत्थुम नाई हो जिज्जी हो। तू घर के हो ना घाट के हो दादा, हमार मोरी मइया हो। तू बर्बाद होइगे हमारी जिज्जी। अरे ये करियठी भतरा काटी, बताइबे का है गे दादा, हमारे जीव जात बाटे। कहा था बड़की जिज्जी लूट के बर्बाद होइगे, साफ सुथरा बात बताओ रे। अरे मोरी मइया ने, हमार जिज्जी, तू कथुम नाई रह गऊ दादा, तोहर कुल धन संपत्तिया लूट गए, डूब गए रे बपाई, बर्बाद होई गयू। तू अब की कैसे असलिया तू ढिढ़वाई भरबू हमार जिज्जी रे ददई। का रे घुघुटा रे, तोरा बहुत ज्यादा जवानी चढ़ बाटे, कूदत है, नाचत है यार। साफ सुथरा बात नहीं बता पाते, का भवे, का नहीं भवे बाटे। अब ये चप्पलवा फेंक के मार, तोहर बारह मंड छितरा जाई। हाँ, मैं साफ साफ बता, का भरे, हमारे जीव जात बाटे, हार्ट अटैक आ जाई, हमार लड़के बच्चे बिलाए दिए, तो नहीं तुम्हें चिंता धरे बाटे। खाली बड़की जिज्जी हऊ हो जाई, हई हो जाई, हऊ हो जाई। बता का भरे? अरे शांत, शांत हो जा, हमारी जिज्जी बतावत है, बतावत है दादा, तना गुस्सा ना करा। अब तू ऐसे बेहोश हो जाबू देखता है। अरे हमारे जिज्जी, तोहार कुल धनवा पस्त हो गया जिज्जी हो, जैसे लागत है कोनो हेंगा लेके हेंगाए दे बाटा जिज्जी। अरे जिज्जी तू बर्बाद हो गऊ, गए रहन खेतवा के वरिया ने। देखत है दादा तोहार धनवा का हुए, कोनो काट के उठा तो ना लेगे। देखत है गायन दादा पूरा सुत गया बाटा हमारे जिज्जी। तू बर्बाद हो गई हमारे जिज्जी हो। का खाते देख नहीं हमार धनवा बर्बाद होई गए, हम लुट गए न। हम कत्ते नाई रह गए मोरी मैया ना। चल चल हमार दखनैया, चल रे हमार दादा। जल्दी चल हमरा धनवा के देखे रे मोरी मैया ना। अरे ई हमार मैयन हो, अरे हमार ददई हो, ई जन बाटा भगवान दहिजरक पुता उच्छिन गाड़ा है। अरे जब बरसे क होई तब बरसबे नाई करी है। अरे जब सींचे काम रहा तब नाई उच्छिन हुअत रही ना, अब उच्छिन होई गए नहीं हमार मैया हो। इतना नीक का, इतना नीक का फूट के झर झर भरा हमार ददई। कुल मटिया मिला दीहिस बपई रे ददई। आहा, अरे हमार बप्पा हो, लागत बा जिए में रे हमार मैया, हमरा हार्ट अटैक आ जाई। अरे हमार दादा हो, गजब कइ दीस। अरे मनियो देखे जरत हन कि एकर धनवा खूब होई गया बाटे, होए वाला बाटे। भगवानो देखे सोझानी नाई रे हमार मैया। निक्के मनिवन के भगवानो लपेटा थीन, ददई हो ददई। अरे जा हमारे जीजी, गांव भर में पूरा 20 परवा गांव बाटे, लेकिन गांव भर में खाली जिज्जी तोहरे धान ऐसन के लोटा बा हमारे जिज्जी। एस केहू केहू के नाई लोटा बा हमारे जिज्जी। जाने भगवान, भगवान तुमसे बहुत बड़ा दुश्मनी लिहिन। तो कौने कौने जन्म में कवन पाप करल हमारे जिज्जी, जवनी मेर फल तुम्हें भुगते मिलत बाटे। अरे भाग भतरा काटी, हम कवन पाप करब रे कौने जन्म में? अरे भगवान, भगवान, अब मनई कुल मिलके हमार बिगाड़त हईन। अरे ये मोरी मैयन हो, अरे हमार ददई हो, हमरे विश्वासवा नाई होत बाटे, जैसे लागत कौनो हेंगा धइके हेंगाई दी पूरा खेतवा रे हमार बपई हो। हम बर्बाद होइ गएन। अरे हम जानत नाई रहन कि हमार धनवा गिरी ना, तो हम जाने भगवान ऐसे आज धनवा खत्म खड़ी होई हुए तक को धान नाई गिरे दी हुए थे। अरे हमार मैयन, एक धनवा पे इतना गुमनवा करे आई रहन। अब ऐसा कैसे पेटवा जियाएब लड़कवन बच्चवन के आपन रे ददई। अरे भगवान जवन दुख का पहाड़ टूट दे हमरे ऊपर कि हम का करी रे हमार मैयन हो। अरे हमार भगवान अम्मा लाई चलता धनवा संगरिया संगरिया रे दादा। हम ना जिया चाहत हई, ना जिया चाहत हई रे। अरे ये मोरी मैयन हो, अरे ललका जिज्जी लागत है बड़के जिज्जी बेहोश हो गई। अरे ललका जिज्जी कुछ करो। अरे ये हमारे जिज्जी होश में आवा दादा, होश में आवा। अरे हमारे जिज्जी होश में आवा, तू का टेंशन ना ले हमारे जिज्जी हो। अरे तुम्हें कुछ हो जाए तो हमरे सब ना जी पाए हमारे जिज्जी। तू टेंशन ना ले जिज्जी, तू टेंशन ना ले, यह बात करिए हमार ददई हो। अरे बड़की जिज्जी होश में आवा दादा, होश में आवा। अरे ये ललका जिज्जी, बड़की जिज्जी होश में नाई आवत हैं दादा। अरे बड़कनू के लगे फोन फान कर, जो बुला के लेके आ बड़कनू दादा, हॉस्पिटल हॉस्पिटल में लेके जाए। हमार बड़की जिज्जी बर्बाद हो गई रे दादा।